किस्त भरे के ताईं दूसरा किस्त लेत है। अब उहे वाला हाल होइ गया ना, एक गड्ढा भरे के ताईं दूसरका गड्ढा खोदा। जब किस्त भरे का औकात ना रहे, साइकिल का करे लेके आया? अरे, ए दीपांशु, अगर बैंक वाले के फोनवा आए तो कहि द्या हम मरि गए, ठीक बाटे ना? हाँ। रोज रोज हम ई झूठ ना बोल पाउब, कसम से अगर कहि देब कि तू मरि गवा, तोहरे चिता पर से रुपया वसूल के लइ जइहैं। जब किस्त भरे के औकात ना रहे, साइकिल का करे लेके आया है? अरे, उ साइकिलिया वाली किस्तिया नाहीं, जौन तहार बियहवा करे के ताईं किस्तिया लेहे रहेन है, ओके मैसेज आवा रहा, कहिन किस्तिया ना जमा करबा तो खेतवा वेतवा कुल जब्त होइ जाए। जब्त हो चाहे जौन हो, तोहार खेत बारी है, तू झेला। जब किस्त जमा करे के औकात ना रहे, का करे लोन लेहा? टीविया के किस्तिया चल जाए, लेकिन हमरे आई फोनवा ना चले, मैसेज आए बा किस्त जमा करे के बाटे, ना जमा करबा पूरा घर के सामान उठाए ले जइहैं। तोरे दादा के सामानवा जौन उठाए के ले जइहैं, आवे तो देख लेबे। तो भैया, ई रामदीन के घर है? नहीं, सभी तो नहीं यार, रामदीन घर। कौन काम बा का? हाँ, हम बैंक वाले हैं। रामदीन में लॉटरी वोटरी लग गए का यार, रामदीन घर? साहब, कौन काम बा? लोन लेहे हैं, किस्त ना जमा करता है। हाँ, लोन तो लेहे हैं साहब, किस्त जमा करे के बात होत रही है। बगलिया वाले घर आवा, दिखाई दे। ये यार घर देखो। अरे रामदीन, हाँ हो कि निपट गया? अरे साहब, अभी घर में तो गए यार, कहाँ गए हो सब? अरे एजेंट साहब, आवे, आवे, आपो सुबेरे सुबेरे कलेवा खराब करे पहुँच गएन। रामदीन, 4 महीना होइ गए किस्त ना जमा करे है। टीवी किस्त पे, फ्रिज किस्त पे, अपने लड़का के ताईं आईफोन किस्त पे, कुल मिला के 20,000 रुपया बकाया बा, अभी तक जमा ना करे। अगर आज ना जमा करे ना, तो पूरा सामान तोहार उठा ले जाब। अरे साहेब, उ जौन टीविया रहिस किस्तिया पे, ओका केदारवा पटक दिस, फूट गया, ओका फुटाकी टीविया ले जा करबा का तू? कैसे फूट गवा? अरे साहब, टीविया में हम फ्री फायर खेलत रहेन, हार गएन, मारेन, एक रिमोट फूट गया। तुम लोग बहुत अजब आदमी हो यार। चलिए ठीक है, फ्रिज निकालो, फ्रिज लेकर जाएंगे। अरे साहेब, फ्रिजिया तो गजोधर खिया रखी बाटे, हमरे खिया लइटिया कट गई ना, गजोधर से पूछ ला। अरे नहीं साहब, वो हम सिर्फ हम पानी ठंडा करीत बस। साहब, ओकर गैस खतम होइ गया बा, ओका अलमारी के काम में हम यूज करीत हम। नहीं साहब, ये जौन हमारे बाप लेटा हैं, ये दिन भर खटिया कर तूरत हैं, वहीं लइ जाए बैंक में, चपरासी की नौकरी देवा देइहैं, वहीं जौन तनख्वाह मिले वही में से अपन किस्त वसूल ले ना, पइहैं वइहैं ना। का रे, तैं हमका बेच देत है का? एजेंट साहब, एक रास्ता बा, कहा तो हम बताई। हाँ, हाँ, जल्दी बतावा, टाइम ना है ना हमरे लगे। आप एक लोन और हमार पास कइ दें, और वह लोन के पैसवा से हम जौन अकई वाली किस्तिया बा, वका हम पूरा जमा कइ देबे। अरे रामदीन भाई, धन्य हो, एक किस्त भरे के ताईं दूसरा किस्त लेत है। अब उहे वाला हाल होइ गया ना, एक गड्ढा भरे के ताईं दूसरका गड्ढा खोदा। साहब, बुरा न माने तो एक बात हम आपसे कही। हाँ, हाँ भाई, कहो, तुम भी कहि लियो। साहब, रामदीन के पास एक गाय है, ओकर किस्त ना आया है, ओका आराम से लेके जाए आप। चुप रहा गजोधर, उ गाय हमार मसीहा, ठीक है? साहेब, आप उ गइयो ना ले जा सकते, 2 दिन से कुछ खात वात ना है ना, लेके जइहैं तो उहो एक आफत पलिहैं, सुई दवाई करइहैं फिर। अरे भैया, हम जाती ही नौकरी न कर पाउब, जाती ही हम बैंक पर इस्तीफा दे देब, ठीक बा ना? अभी तोहरे जैसे चार आदमी मिलिहैं ना, बैंक लूट लेइहैं। अरे साहब, जा, जा, तो फिर चाहिए तो पिए जाए। अरे भैया, माफ कर, हम तोर के चाय ना पीबो, पता लाग चीनी चाय पत्ती किस्त बा, हम चलते ही। देखा बेटवा, दिमाग लगाएन, किस्तियो ना जमा करे के पड़ी। यह कही थी, दुइ अक्षर पढ़े होते तो कहूँ काम देते। अरे, बड़ी होशियारी ना देखावा, आई हम महीना ना लें तो अगले महीना तो फिर दो आई है। अरे, ई सब बात छोड़ा जौन बा, चला टीवी चालू करा, देखी समाचार आवत बा, भारत पाकिस्तान के युद्ध होत बाटे, चल लगावा। हाय दोस्तों, स्वागत है हमरे यूट्यूब चैनल में, अमित अयोध्यावासी में आप सबको स्वागत है। तो हम अमित अयोध्यावासी, अमित कुमार, और ये हमारे चाचा जी कृष्ण कुमार, बड़े भैया सुभाष चंद्र और पीछे विपिन कुमार, लकी भाई, दीपांशु यादव, हम लोग जो कि कॉमेडी शूट करते हैं और आज कॉमेडी शूट किए हैं। तो बताना वीडियो कैसा लगा, अच्छा लगा तो प्लीज चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक और कमेंट जरूर करना। कमेंट भी करना। हाँ। अपना फेवरेट पार्ट जरूर कमेंट करना। Thank you दोस्त, ऑल the best. मिलते हैं दूसरे वीडियो में।